जाने हमर जाने मन, बचपन का प्यार हमर भूल ना जाने। और ये ऐसा हमर प्यार रे, प्यार तुझे किया रे, बचपन का प्यार कहूँ भूल ना जाने रे। यामा तो कुछ बजते नाहीं है। मटकी के मोबाइलिया रहा, वमा जौन नीक नीक भोजपुरी गाना बढ़िया बढ़िया आवत रहा, जौन मेर चलत रहा झमकौआ। लेकिन मटकी के मोबाइलिया पता नहीं कहाँ चला गए। हमरे तो जब से हेरान बा, तब से डरे लागत है मटकी से। अरे झिनकनवा बप्पा। अब का होई, आइ गई मटकी। ए झिनकनवा बप्पा, लाओ तनी मोबाइलिया हमार। ले मटकी ले। ई का पकड़ावत हो हमें? मोबाइल ले मटकी। ई हमें ना चाही खटारा मोबाइल, हमार वाला चाही हमार। जौन तुहाँ दिहे रहन मोबाइलिया, ऊ वाला चाही। लाओ देखी, चार्जिंग वार्जिंग ना हो तो लाओ लगाई। वो देखा, आपन स्क्रीन टच मोबाइलिया मांगी था, तो आपन खटारा मोबाइलिया पकड़ावत है डब्बावा। वो देखा, आपन डब्बावा मोबाइलिया पकड़ावत है। लाओ देव, देव हमार स्क्रीन टच मोबाइलिया। लाओ ले जाई, चार्जिंग वार्जिंग लगाई। का नीचवा मुड़िया कइ लिहा? लाओ दिया मोबाइलिया। अब बोली ना निकली, ना निकली। लाओ दिया मोबाइलिया, काहे नहीं दिया था मोबाइलिया हमार वाला? काहे नहीं दिया था मोबाइलिया हमार वाला? हाँ? नहीं निकला था तो दिया हो, काहे एकदम से चिल्लवाए हो, हाँ? ऊ चुलबुलवा के माई। का चुलबुलवा के माई? मोबाइलिया ना निकला था का तोहरे? ऊ मोबाइलिया हेराइ गा तोहार। आ? हमार मोबाइलिया हेराइ गा? अरे, ऊ हमार मोबाइलिया हेराइ गा? अरे, ऊ 25,000 के मोबाइल स्क्रीन टच वाली रही, हमार बाबू हमें खरीद के लइ दिए रहे, और हमार मोबाइलिया हेराइ गा? कैसे हेरवाई दियो? कही थन सील कागज कल्ले सलाट दई दियो, नहीं तो अब्बा तुहाँ बताई दी थन, नहीं तो अब्बा भगवंशी बिगाड़ दी थन तहार। अरे चुलबुलवा माई, यही खटिया धइ के मोबाइलिया चला गए रहे लैट्रिन देखे। लैट्रिन देखे? अब तुहाँ इहे कुल बचा है सबका लैट्रिन देखे के? अरे नाही रे चुलबुलवा का अम्मा, हमरे कहे के मतलब हुआ कि लैट्रिनिया के टटिया खराब होइ गवा रहा, त उहे गए रहे सही करे। त हमार मोबाइलिया कैसे हेराई गवा? अरे कही तहन चुलबुलवा का माई, छेदी काका कहत रहे कि यहीं हम रहेन, आ कर एठू कुकुर आवा आ जोर जोर से भूका भोंकत रहा, त तहार मोबाइलिया बचाए नाहीं सकेन। हम तहार मोबाइलिया बचाए नाहीं सकेन, दतवा में बझाए कुकुरा लइके चला गवा, लइके चला गवा, बचाए नाहीं सकेन तहार मोबाइल। ई कहिया से कुकुर बिलार चलावे लागे स्क्रीन टच मोबाइल? चूतिया बनावत तू हमें? अरे नाहीं रे चुलबुलवा का अम्मा, उ छेदिया ककवा कहत है कुकुरा लइके चला गवा, त हम का करी? अरे ई बुढ़वा बहुत चट्टा है, बहुत चट्टा है। कुकुर बिलार केहू ना लइके गए, उहे बुढ़वा लइके गए होई। जाए के बुढ़वा से मांग के लइके आ हमार मोबाइल। बस बताई थन, जा हमार मोबाइल उहे बुढ़वा लिहा है, और केहू नाहीं लिहे है। अरे उ बुढ़वा सार नाहीं लिहा है, हम ओकर आगे पीछे से लइके झार लिहन, कौनो थैली में नाहीं धरे रहा। उ हमरे जान उहे कुकुरे सार लइके गवा है, उहे देखिस मोबाइलिया, उहे जाने लइके चला गवा। हम ना कुकुर जानी ना बिलार जानी, हम तुहाँ दिए ना, हमें तोहाँ से चाही, चाहे जहाँ से लाए के दियो, चाहे दुनिया से लाए दियो, और हम कुछ नाहीं जानी थन। अरे मटकी, हमरे पास इतना पैसा नाहीं है, हम कहाँ से लाए तोका देई मोबाइल? ओ कुल हम नाहीं जानी थन, चाहे पैसा रहे आ चाहे ना रहे, चाहे जहाँ से उधार बाड़ी लाए दियो हमार मोबाइल, या तो अपन किडनी बेचो। हाँ, आज हमार मोबाइल नाहीं मिला तो तहार आज हम भद्दरा उतार ले, भद्दरा। अरे हमें मटकी जाए दे रे, हमें माफ कर दे रे, हम कौने ओर जाई, हम वैसे इतना उधार, हम कौने कहाँ से जाई उधार बाड़ी लावे, वैसे इतना कर्जा हन, जाए दे रे, बख्श दे रे मटकी। तोहरे रोए गाय हम पसीजे वाली नाई हई। हमार मोबाइल लइके आओ तो लइके आओ, नहीं तो अब तहार इज्जत बनाई देब। हमें हमार मोबाइल चाही तो बस कही दी थन, हमें चाही तो चाही हमार मोबाइल, हमें नैहरे फोन करे खाए। अरे चुलबुलवा माई, हमें बख्श दे रे, बख्श दे। हमरे पास इतना पैसा नाई है कि हम तोका खंती मोबाइल लाई। बख्श दे रे, हमें बख्श दे रे चुलबुलवा माई। तू हमें मोबाइल लाइ देबो कि नाई लाइ देबो? कही तहन कि हमरे लगा 1 रुपया नाई है, कहाँ से दियाई? तो नाई देबो, हैं? कहाँ से दियाई? तब लियाओ। अरे मोरी माई हो, अरे मोरी माई हो, अरे बख्श दे रे, बख्श दे रे, मटकी आ गई, ए मटकी, छोड़ दे रे, अरे कौनो बचाओ रे, अरे चुलबुला माई छोड़ दे रे, छोड़ दे हमें। आ, ऊ, आ। बहुत कचवाई दिया तू, हद से ज्यादा कचवाई। 2 घंटा का मोबाइल लेके दे चली गए हैं, हमार मोबाइल ये हरवाई दी। कैसे तू हमार मोबाइल हरवायो? ये आओ। अरे अम्मा, अरे बाबू, अरे बचाई ले हो, गोहार दौड़ो हो, हमें मारत ही मोटकी, मार डारी हो, अरे दादा हो, अरे मोरी मैया। ए मोटकी, छोड़ हमरे बेटवा, छोड़। अरे बाबू हो, अरे माई हो, बचाई लो, आज हमें मोटकी मार डारी, मार डारी हो दादा। ए भतार काटो, भतार काटो, हमरे बेटवा को छोड़ दे, छोड़ दे, नहीं तो अब पता झटवा पकड़ के बहाई दियब। छोड़ी दियो, जान जा, बताई थन। अरे माई हो, मार डारी थी, अरे बाप हो, अरे आज मार डारी रे दादा। आ, ऊ, आ, ऊ। कही थन छोड़ा, तू काहे छोड़ा थियू हमरे बेटवा के? का कइले बे बुढ़ंची? का कइले बे? अब्बा यही तुहा गनगनाए नोच बहाई देब अब्बा। मोटको, नहीं छोड़ी जा हमरे बेटवा के। अब्बा पूरा चर्बी झार ना लिहन, त अब्बा हम बनवारी महतारी नाई, मोटका भैंसिया। काहे मारत है रे हमरे बेटवा के? हमार 25,000 का मोबाइल हेरवाए बैठा है तहार बेटवा। आ कहा था कुकुर बिलार उठाए ले, आ मने कुकुर बिलार मोबाइल चलावत है। काहे हेरवाइस, कैसे हेरवाइस? हमार बेटो नाई है, यही नाते हम इनका कचूमर निकाली थन। अरे दीदी, ई का करत ही जीजा, खूना थियू? अरे परबतिया नाई जानत है, हमार मोबाइलिया 25,000 वाला हेरवाए बैठा है दहिजरा पुतवा। कही थन दुल्हन, छोड़ दो, छोड़ दो हमरे बेटवा के, नहीं तो अब्बा लठिया निकालब, वही से तूर बहाए तहार बहिया। निकालो लाठी, नाई तू आज निकालो लाठी, ना पुलिस बुला दे 100 नंबर में, आ दहेज प्रथा में लिखवा के गिरफ्तार न करवाए दियन, ता तू ही जानियो। नहीं चुपाई मार के खड़ा रहो, बस, बताए दी थन, खाली मार देखो मार। अरे दीदी, छोड़ दे जीजा के, नहीं तो मरी जइहैं। जब तक हमार मोबाइल नाई लाके दे दिए, तब तक हम नाई छोड़ सकी थन इन्हें। अरे सढ़ुआइन, अरे सढ़ुआइन, बचाई लो हमें, आज मार डारी मोटकी। अरे जीजा, लाके दे ना तो दीदी मोबाइलिया। अरे दादा, हम कहाँ से लाइके देई? हमरे पास इतना पैसा ना है। अरे दादा हो, कहाँ से लाइके देई? अरे जीजा, लोन ले लो, लोन। लोन? अरे 500 का मोबाइल मिला था, 500 का। अरे सढ़ुआइन, वका ऐसन वैसन मोबाइल ना चाहिए, वका 25,000 के मोबाइल चाहिए, 25,000 के। हाँ जीजा, 25,000 वाला मोबाइल या 500 रुपया मिल जाता किस्त पे, 500 पे। 500 पे? अरे मोटकी छोड़, छोड़, छोड़ मोबाइल, तोरे मुँह पे मारे जाइथन रे, छोड़ जाइथन लइके आइथन, छोड़, छोड़। 500 रुपया मिल जाता सढ़ुआइन मोबाइलिया? अरे जीजा, 25,000 वाला मोबाइलिया 500 पे मिला था। अरे जीजा, किस्त पे मिला था, किस्त पे 25,000 वाला मोबाइलिया। 500 रुपया दई के और आधार कार्ड दई के और उठा ला 25,000 वाला मोबाइलिया। ओकरे बाद में हर महीना किस्त आवा करी और हर महीना तू जमा करा करे। अरे सढ़ुआइन, का जुगाड़ बतायू, जाइथन रे मोटकी, झट से 500 रुपया लइके आ किस्त पे मोबाइल लाइके तोका देइथन गिफ्ट में, गिफ्ट में। ठीक है झिनकनऊ बप्पा, जाओ लाई आओ, जा। दीदी, तोहरे पक्का विश्वास है कि आज जीजा मोबाइलिया ले अइहैं? अरे बहिनी, अगर ई जे नाई लइहैं मोबाइलिया, त ई जन पतरका शरीरिया नाई है, यका हम खंडे खंड तूर के बहाई देब। ई जान लियो दीदी, तुम्हें माने के पड़ी, जैसे जीजा दबाए हो। दोस्तों, वीडियो यहीं तक। वीडियो पसंद कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए और हाँ, कमेंट करना मत भूलिएगा। और हाँ, अपने नात रिश्तेदारों में ज़्यादा से ज़्यादा शेयर करना भी मत भूलिएगा। और देखते